हाँ हे दखिनहा, सब्जिया कैसे बनी हो? रसेदार बनी कि मसलही बनी? मसलवा ढेर नहीं पीसती हऊ। हे ललका जिज्जी, जानती हऊ ना, हमरे मन का का नाव है, सूखी सब्जी नाई अच्छा लागत, मसालेदार सब्जी खात है, तो यही से हम सूखी सब्जी नाई बनाइन, मसालेदार बनाइत है। आ मसलवा ढेर पीसित है कि जौने रसेदार रहे, बुअर बुअर मुहा खाए खवाए। आ जा दखिनहा, आ कवन मेर मुहा बुअर बुअर खात है? लागत है ना रसेदार सब्जी ज्यादा पसंद होई, पनिया में बूड़े चाहत है का? हाँ हो जिज्जी, वो वैसा है, तनिको भर तनी जूस कम रही तो चिल्लाई लगिहैं, कवन मेर सब्जी बना, कवन मेर सब्जी बना है, हम ना खाब, ले जा तू खाओ। तो यही जिज्जी हम ऐसे बनाइत है। आ देखी दखिनहा, हमरे सलोनिया के पापा है, जौने मेर दई दियो बना, जौने खाई है, सूखी, मसलही, आ रसेदार, चाहे जवन मेर जवन चीज बनाए के दई दियो, जाहू चीज, वही कुछ ना बोलिहैं, कुछ ना बोलिहैं, जैसे तैसे खाई लिहैं, उठ के चला जइहैं। बड़ा नीक है हमरे सलोनिया के पापा, बड़ा नीक है। आ जिज्जी, हमरे कल्लू के पप्पा बड़ा खुरफतिहा है, बड़ा खुरफतिहा, काउ कही, कहे के नाई चाहे जिज्जी, अब्बे शरम लागत है कहत, जवन जवन मेर के बात करत हवे। मेहरारू तो उनके आगे फेल रहत ही। आ खाना पानी में जवन नुक्सा करिहैं कि जान परे जैसे कहाँ के मेहरारू हुए। आ दखिनहा, हमरे सलोनी के बप्पा ऐसा नाई है, वह जानत हो, यहाँ रहिहैं तो कुछ ना, ससुरारी चला जइहैं हमरे अम्मा उम्मा हियाँ, वहूँ इतना नीक से रहत है, कुल काम कइ लिहैं, खेती बाड़ी घर के काम कइ लिहैं। अम्मा उम्मा के तो ऐसे जान परत नाई है कि ये सास हुए दामाद हुए, यही मेर रहत ही। अम्मा उम्मा कहिहैं जा, इनके दुल्हा तो दुल्हा है, इनके दुल्हा अस केहू के दुल्हा नाई, जवन मेर के बिहेव करत है ना कि काव कही, सब हंसे से गिर गिर परत ही। कबो कबो हमरे बहिनिया उहिनिया तो जानत ही, यही मेर कई मजाक करत ही और हंसत ही, का बताई हम। आई नीक है जिज्जी, हमरे ये तो जात है तो जान पर जैसे कि घुड़मुसहवन घतन बैठा रहत है, ना केहू से बोले, ना हंसे, ना कुछु, ना कुछु। अम्मा उम्मा कहिहैं बहिनी कवन मेर के आदमी है, केहू से बोलते हंसते नाई, और यही खाई लिहैं, सोवा रहिहैं दिन भर, केहू से ना बोलिहैं, घुड़मुसहवन नहीं यार वक्त मुँह फूला रही जान पर जैसे, आ न जानी कवन मेर के ये मनई है। इधर सलोनी पापा गए ऐसे अम्मा हियाँ, आओ हमार बहिनिया कही जइया चलो मेला देखाए लाओ, तो हमसे कहिन तू तैयार हो जा। अब हम तैयार हो गए, दोनों जनी बढ़िया सज धज के बैठन। आ जैसे बैठन थोड़े दूर लेके गए बहिनी, मजाक करत रहे, हंसे में हंसे के चक्कर में हैंडल छूट गया, लेके गिरे गाड़ी धड़ाम धड़ाम दोनों जनी। उनहू कपड़ा बर्बाद, हमरो कपड़ा बर्बाद, कनई महिया गिराए दीन। अब बहिनी इतना गुस्सा लाग, खूब बोलेन, खूब गरियाएन, लेकिन हुमास के जवाब नाई दीन। हम तो कसम से घर आई पछताई, कही ना को झूठे हम बोलेन उन्हें, आ कुछ नाई बोलेन, कुछ नाई बोलेन हम। है या जीजी, हम जानित है ना सलोनी बप्पा तुहें बहुत मुहात है। आवत ही घरे ना तो तोहार बड़ा तारीफ करत है, हमार ललकी यस तो हमार ललकी वस तो हमार ई कह देती वो कह देती। अरे जीजी, कब्बो उनके मुँह से तोहार बुराई ना सुनन। आ एक जने हमरे है, जहाँ जइहैं वहीं हमार बुराई, जहाँ जइहैं वहीं हमार बुराई। चाहे हम केतनो नीक काम करब जीजी, लेकिन वही बुराई करब ना पीछे हटिहैं। अहिया दखिनहा, मर्द मिले तो हमरे जस, चाहे 2 साल बाद मिले, लेकिन हमरे जस मर्द मिले कि गुटुर गुटुर चाहे जौन बात हुआ सुन लिए, चुपाई मार, बोलत नाई है। अब कौनो सामान के दिन चाहो चीज लायक हमें खवाए रही हैं। हम तो कसम से अघाई जाई तो जियरा नाई कहत कि हम कुछ खाए पी ली। लाई लाई भरे रही हैं, भरे रही हैं। केतना खाई ले दखिनहा, बताओ केतना खाई ले। एक तो अकेले घरे रही तो केतना सब खाई। आ जो चार मनई में रहो ना तब ललिचौ लागत है, अकेले नाई नीक लागत। और सही कही जीजी, अकेले रहा तो ऐसे समनवा धरा रहत है, और मना ना कहत है कि उठा खाई ली। आ दो चार मनई रहा तो लुकौते बीतत है कि कहूँ वह ना खाई ले, कहूँ वह ना खाई ले। आ यह जरा कही कि हम ही खाई ली। आ अकेल होई जात जवन चीज होते हर हर परा रहत है। आ जीजी तोहार तो बतिया नीक है, तोहार तो बढ़िया है, हमरे अस नाई है। कौनो चीज कह दो जीजी मुँहे फुलाई लेते, का सामान खवइहैं। हैं, जब घर का सामान नाई लाए पौते, तिउना तरकारी नाई लौते अपने हियाँ में, तो हमें खैती का लइहैं जीजी। आ जाए दे दखिनहा, जैसे तैसे अब काटब, का करबू बहिनी। अब जैसे मिल गए हैं नीक बेकार, वैसे गुजारा करहिन के पड़ी। अब कुछ कई थोड़ी पैबू, जैसे तैसे बिताओ। अला मसलवा दियो, पीस के चली सब्जिया छौकी, मसलही बनाई दीथे रसेदार, बुअर बुअर मुँह खाए तोहरे कल्लू बप्पा।